कि मने बड़कउआ से समझ है। बाबा, पाए लागी। जय हो भैया। कहाँ जात हो बाबा? अरे तनी वो बड़कउआ से जाइत है, हमरे गाँव में बड़वार आदमी है। हाँ, हाँ। और बड़कऊ महाराज। हाँ, हाँ, बड़कऊ। और मामा के लड़िका है हमरे। अच्छा। तो मामा के लड़िका सदा बड़ा होत है। हमेशा बड़ा होत है। तो उसे कुछ सलाह कइ लेई। हाँ। तो लड़िकवा के हमरे ब्याहो आया है। अच्छा। तो जाई तनी सोच सलाह कइ लेई कि ओकर राय का है। नहीं, नहीं, पूछ ले। तो यह से जब उसे सोच सलाह कइ लेबै, हाँ। तब दोनों भाई मिलके ब्याह कइ लीन जाई, कौनो दिक्कत ना आई। कौनो दिक्कत ना आई। अब बस बड़ी दिक्कत। नहीं, कहाँ नहीं। जात है भैया? अरे हम जाइत रहा तनी टहरे घूमे। अच्छा तो जाओ टहरी घूमियो, हम जाइत नहीं, चला जाई, अब मोटरसाइकिल उठाई चला जाई। हाँ, चलता फिरता आदमी। चलता फिरता आदमी। सामाजिक आदमी तो चले फिरे, हाँ, काम तो है। चला जाई। तो जाओ भेटाए आओ, हाँ, जाइए, और हम तो खेतवा घूमी आई। हाँ। काका, बाबा, हाँ भैया। बुलाए जाए थे रिश्तवे, पाए लागी। ठीक है? हाँ भैया, ठीक है। उ जाने ना का बा, भुलाए जान दो, खाएंगे रिसियाओ ना। काका जी निकल गया मुँह से, ई छगड़ी तो बहुत दिक्कत है रही। का है गाई के भैया? ई, उ का कहा था? अरे, बियाह थे कौन में का हुआ था बियाह थे? अरे चिल्लात है और का? नहीं, हाँ। उ जब पहले का हुआ था बियाह थे, बाद में 3 महीने के बाद। अरे पहले धनावे जात। हाँ, उ छगड़ावे ले जाए थे का। अच्छा, अच्छा। हाँ, भटपुरा से लायन है, हाँ। जगतापुर में छगड़ी जाई। सब ठीक है। हाँ, और बढ़िया है। हाँ, ठीक है। भेंट भा बड़कऊ भाई से? अरे भैया, भवा भेंट, का बताई? का होइगा? जैसे उसे कहा है कि मने लड़कवा के हमरे ब्याह हुआ है रहा। हाँ। तैसे ही भैया बगद गा। वह तू सुखान सुखान हो। हाँ, हम जाना रहा कि छोट भाई, वो भाई आए हमार, मने सोच सलाह काम होई, लेकिन वो बगद गा, वो कहे, "दादा, हमार जवान लड़का परा है और हाँ। तू अपने छोट लड़का के ब्याह कह लिया था।" तब? तो अब का करी भैया, अब दुइ भाई लड़ी तो तमाशा संसार देखे। नहीं, लड़े। अरे भैया, कुछ घर हूँ, सोच सलाह कर ले। हम बताई, हाँ, बाबा, हाँ। जुगाड़ लगाओ। हाँ। जैसे बड़कऊ भाई के लड़कवा ब्याह करे लायक है, हाँ, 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 तो आज कुछ करो कि तुहरे लड़कवा के और उन्हों के लड़कवा के लगा लपेटे में बियाह कइ जाए। तो हमें गुन्ना है उ लड़कवा के बियाहवा खत्ते। तुम लगाओ जुगाड़। लेकिन हमरे लड़कवा के जिदियान है, हम तो कहबे कि ना कि बड़कवा लड़कवा भी है हुआँ हमें, हाँ। तो उ के कराओ। अब उ थोड़े बाद में पेचीदी बैठक है। उ लड़का जौन छोड़ दिन जाए तो कनवा वहाय हाँ। बतिया, कनवा बहरिया आई। वहाय बात। तो वहाय वो समझाई हमका, हमरो दिमाग कची रहे, हम बियाह जवाब दे देवे। जवाब अबहीं ना। हाँ, ना करिहे बियाह के तो उके करिहे भाई। हाँ। और के तो ना करिहे तो जवाब दे हाँ, देवे। कहो पहले उ लड़के या बियाह। और हम दुइ भाई लड़ाई कहाँ करबै? है नहीं? अरे मने जवान लड़का वो है, सयान होइगा है। हाँ। ए, पढ़े लिखे खूब हल्का है। हाँ, पढ़े है। हाँ। पढ़े है तो बात लेकिन, है। लेकिन देखो सारे केर का सावा है, हमें चूतिया बनाए दे। अरे, एक दिन लड़का से हमार भेंट होइ गए, तो हम उनके बात नहीं समझे, तो अंग्रेजी में बोल रहे हो। अच्छा, तो भैया, तू लेके जाओ का? हाँ, हम जाइत है, जाओ। और जगतपुर जाइत है। हाँ, जगतपुर आज ये हुआँ जाओ। झगड़ी यही है। हाँ, तो ठीक। चलो। भाई। हाँ भैया। ये कहाँ लिया जाता हुआ? अरे, जल्दी बैठी। ये चिल्ला, हाँ, हाँ, मर जाई, मर जाई। काहे? ये तोरे बैठे लायक नहीं है। काहे? ये पे बोकवा चढ़ी। नहीं तो हमहूँ आई। नहीं, नहीं हो। काहे? अरे हम लिहा जाते जगतापुर का यार, हुआँ सुना ना बढ़िया बोकवा तगड़ा तंदुरुस्त है। अच्छा, तो वो देखो कहाँ लिहा जात है? हाँ, हो। तो पहले बताए के ये चिल्लात रही रहती है, चिल्ला के पे, पे आके के खोपड़ी खा ले। हम जाना सवारी खातिर। नहीं हो। हाँ। तू यार बिल्कुल सिरियाएंगे छगड़ी देख के। तो देखा, अतरा तंदू है। वह जगतापुर ले है जी का। तब उसे न लेके जायो, नहीं तो छटवार पे जात। नहीं, तब भी ठीक है, बड़ा बच्चा भी है। कतरा दिमाग है। हम तब एक काम करो। हम पढ़े लिखे तो नहीं है। ना, हाँ। तब चक्के लंग चला जा, भैंसवा है। अरे नहीं हो, मर्जी छगड़िया। आज कहाँ है? पहले भैंसवा। अरे नहीं हो, खसका। ये कौन बात है यार? जो दुइ बच्चा भी आई तो 8000 के। जा, जा, तू अपने घर का जा, हाँ, हमका चलो, बैठे ना, जा, ठीक तू है, जा। जाओ।